एक जन मिलत ना, हसुआ हसुआ एको देखात ना हो कौनो रे। का रे? का हो? का करते घरे तै? अरे खाना बनावत है, और का करते? ए ससुर, खाना बनावत है, अब तैके बोलाए हम आलू खोदे भी, ते घरे खाना बनावत है? ए यार सुना, एक ही काम करब जाने, चाहे आलू खोदब, चाहे खाना बनाब जाने। ते का करे, मेहरिया नैहरे भेज दिहू? तू का करे अपन मेहरारू नैहरे भेजे है? ते हमार लइ चलबे? तू हमार लइ चलबे का? हाँ? मतलब अब हमार देखी देखा तहूँ काम करबे। तू जाए के आपन काम करा ना, आलू खोदा, हम खाना बनावत है। हम ई कहत है, जब से बाबू जियत रहे, इतना ताव से तैं ना बतियात रहे। तू आज तैं इतना ताव दिखावत है रे तैं। तू ऐसे नाहीं बोलत रहा, मुर्गी के नाईं फरसा उठाए के ले चल जात रहा, संझे का आवत रहा, दोपहरे नाहीं आवत रहा कभी सुबेरे। मतलब तोहार दवाई करे के पड़े बच्ची अपना। तोहार नाहीं, अपन दवाई करे जाने। हाँ, ऐसे घर परिवार नहीं चल पाए, बताई देत है। तब कैसे चले? हमार मेहर रही जिंदगी भर बनैस खियास, आज नैहरे चली ससुर कहे, तहूँ ताव मार के अपन मेहर नैहरे भेज दिया। हे देखा, हमार मेहरारू अबे नई नई रहे, उ जल्दी जल्दी अइबे जाबे करे, तहार पुरान हो, तू चाहे जे दिने रखा जाने। बतियावत है। अरे देख, ऐसे घर दुआर न चल पाए। तब कैसे चले? तई आपन रास्ता देख, हम आपन रास्ता देखी। हाँ, तू अपन अलगे बनावा खा, हम लोग अपन अलगे बनाई खाब। जब तू अलगे रहबा, तोहार मेहरारू खुदे यहाँ रहे। करे सर, हम रास्ता देखे के ते अलगे वाली बात कह दी है। तू रास्ता अलग हो, मतलब मेहरारुओ अलग होथिन, ई कहाँ भुलात है? मतलब तैकर विचार को अलगावजी हो जाए। हाँ। हाँ, तब मेहर तोहरे अलगावजी हो, एक बाद यही टेस्ट करना, तू नैहर ससुर के भेजे अपन मेहर। तू ही यही बिदा दोपहरे आ जाएगा ना, नहीं तो रोज संझे का आवत रहे है। चल ठीक है। हाँ। अब वहाँ चार मनई बैठो, अब वहाँ अलगावजी होए, देख कैसे अलगावजी, हाँ। पावर दिखाई देब हम। तू हूँ अपन आदमी बुला ले, हम हूँ बुला लेते हैं। हाँ, जाते हम बुला के ले आए गाँव में से। खाना उना ना बने, जा बुलावा, हम हूँ जाके बुलावे। बतावा सारे, इतना बड़ा घर दुआर बनवाए देहन, घरे कौनो ना रहते, कुल सारे परदेस कमात हैं, अकेले रे हम यहाँ का करब बतावा? हियाँ तब घुटन हो सरवा हमार। इतना बड़ा। जयराम कक्का। जयराम, जयराम। और बड़ा दिन बाद बच्ची दिखाने हैं। अब जानते हैं, बाबू मर गए। हाँ। तब कुल जिम्मेदारी हमरे ऊपर बा, बड़ बड़कवा है। हाँ। तो भाई का होता, कैसे होता, घर दुआर और सब चीज देखे ताकि हमही के बाटे। हाँ, तुम ही देखे हो। हाँ, तो उ जवन ना है छोटका हमरे। हाँ, ओकर तबीयत खराब है, ठीक होइ गया। हाँ, उ तो ठीक होइ गया, तो भाई दवाई दर पर करब, ठीके होइ जाए। हाँ, हाँ। बात ई बा कक्का ना, हाँ। कि एकदम से लतखोर निकल गयो। हाँ, ओकर मतलब सार दारू गांजा पिएला का उ? नहीं, हाँ। हम कहा थे जब बाप खत्म होइ गया, हमारे दुई भाई हैं, मिलजुल के लोग काम कर तबे होए ना। हाँ, मिलजुल काम कर। जानत है कि हमार मेहरारू जवन हुआ है, हाँ। बहुत दिन भर के नैहरे गए, तो ओकरे माई के तबीयत खराब रहा, तू कहेस कि हमरे भेज दा, जाए तनी माई के देखे आई, तो हम भेज दिए नैहरे। ई टेक में आई, अपनो मेहरारू भेज दिए नैहरे। अब घरे काम, खेती बाड़ी फैला बा, आलू खोदा, दुनिया के पियाज लागे के समय आए के बा, हाँ। तो के कहे चल के आलू खोदवा ले, सार घरे बैठा बाटे। अब आए बिगड़े लगे, कहा थे ऐसन करे कि हमें अलगिया आई जाए। अलगो बता। तो कहा चला, हमके ठीक है, हम चार मनई बटोर थे, तेकरे मने कह देब हम। तो वाली वाली तो कहा का? हाँ, तू है आवा बहन, हाँ, 10 मिनट में आवा, सबके हम बटोर लेते हैं, आवा जैसन होए, पद अनपद अपन बतिया के बताई दे। चल, हाँ। ठीक है, हम आए बतिया, चल, हाँ, चल, हम आए, कहा? चल, चल, चल। और दो चार जने के हम बटोर लेते हैं, जल्दी आवा। हाँ, हम जल्दी आवा, चल, जल्दी आवा, चल। बतावा, सारे नहाने वहाँ अलगौजी करत हैं, बाप मरे एको महीना ना भय, सारे तुरंते अलगौजी कैले हैं, यह जमाना देखा। का कही जाए यार? गर्मी आए का हो एकदम? ठंडी खत्म, अब खत्म ना? गर्मी आए जान ले। देखत हा। ओए, एकदम हूँ हूँ करे, का रे हूँ करे। हमरे घरे चला जाना। हाँ। हमरे बड़का भैया जानते अलगे हो चाहत, वही हम पंचायत करवावत है। का पैसा ज्यादा ले लेहन का तो है? पैसा ना यार, बहुत जगह चोर हैं जाना, हाँ? अपन मेहरारू नैहरे भेज के, हाँ। अब खाली हमसे खटावत हैं घरे जाना। अरे तो बड़ा है ना, का किसी खटा देन तो का? अरे बड़ा है, हरदम का हमार गाड़ी मार ले है, चलाओ पहले। हाँ, हाँ चला यार, हम सही तो गाड़ी बात है। सही करवाओ भाई। चला भाई। चला भाई। मारे थन कैसे का? भाई आप है, यही के नाते सारे कहा थे 6 इंच जिन करवाओ। अब के जा सुकड़ू घर पानी आना है। भैंसी गोरू में नरक हो गए यार एकदम अब। का भैया? अरे यार, है नलिए गड़बड़ा गया। अच्छा, तनी गर्मी का आएगी, लागे ना। मिस्त्री नहीं बुलाया? मिस्त्री ये बुलवाई तो ही बने ना। अच्छा, एकर लाया तो वायर एक काम करता जाना, 1 घंटा का टाइम हमरी के यहाँ दे दे जाता भाई साहब, हाँ? कितना से? बात ई बा कि हमरे छोटका भैया जवान है, हाँ। अब जान ले जब से छोट रहन, पाले पोसे हम ही सब ना, हम सब बड़ बड़कवा रहे, आज माई बाबू मर गए हैं, त हम सब जब छोट तबो पालत पोसत रहे, आज माई बाबू मर गए, सारे गाड़ी में घमंड हो गए बा। का हमें अलगिया जाए, हम एक में न रहब। कहो भाई, ई गाड़ी में कैसे घमंड होत है? अरे मतलब यार, ओकरे घमंड हो चुका बा। हाँ, ई बात हम करते हैं। अच्छा, माने पंचायत करवाइबे? हाँ, पंचायत तनिक जल्दी ही आवत जा। हाँ, तुरंत चला सबके आवत। बटोर तो बहाई का बहाई फैसला करे को भाई, चला जल्दी मौसा, आवा। चलते हैं। तब रे, जो गोधना बुला लिया। गोधना के? हाँ, और का? चला पहले उनके घरे यार। हाँ। ए, सुना है? का करत बे यार, वा? अरे सारे सुरती बनवत है, घरा वाले खाए ना देत रहे न, यही नाते आड़े बनवत है, समझे? अबे सुरती खाए ना, जल्दी से हमरे घरे चल। कितना भी ना? हमरे घरे हमार बड़का भाई जान थे, हाँ। हमार गांड मारे के चक्कर में ना, जल्दी आओ, पंचायत करावत है, जल्दी आओ। चल ठीक हो, आवत है। का हम कब से बैठे, कहाँ बाटा समय नहीं? का आ गया? तो और का, कहाँ बा, बस, बस, बुला के आई गया, औते ही होए, हाँ, बस। बस, बुला लिए तो सबके अपने? हाँ, हाँ, सबके बुला लिए। अच्छा, मतलब तेकर कुल आदमी है नहीं है, हाँ? हाँ। इनमें तो आगे साथ ते हवाई करे, ये चाहत रहता है। ना बोले बे। ए, मुखिया है। हाँ, हाँ। हम चाहत ना रहे, हम घर में खाना बनावत रहे। हाँ। जाने, गए रहे ना खेते में आलू खोदे। हाँ। तो जब तक बाबूजी यार हम सुबेरे जाए, संझा खोद के आवे। हाँ। आज दोपहर में आए, चिल्लाए लगे। ए, देखा कक्का, हाँ। हम कहे पहले देखा, घरे तो खाना पीना हमेशा बनते ही रहे, हाँ? पहले मनई बहरे काम करे सब रहे ना, और घरे आवे दिन भर खाता पीता हफ्ता के तो मना करता। हाँ। हाँ, पहले तो साल साल खुदवाए लेके जाता है। पहले आप सुना, तोहार शादी हो गया? कैसे नहीं मालूम? ए, शादी सारा गाँव रहते बाहर रहते रे। इनकर शादी पहले ना, है। बाहर रहत, बाहर। ए, तोर शादी मालूम ना। हाँ, शादी दोनों जने का है। ए, चल सारे, चल। बोले मत, बैठा यहाँ से, नहीं बोले, तो काहे दी रे? माँ, काहे के मतलब ई बा कक्का, बाऊ तो मर गए, हाँ। मइयो मर गए। हाँ। अब, उहे तोहे बताए ना, घरे तोहे बताए हम, हाँ, हाँ, हाँ। ओकरे माई के तबियत खराब रहा, भेज दियो के नहीं है रे। हाँ। यो अच्छा अपने माई के 10-5 दिन सेवा करे हो, हाँ, आयो उ तो फर्ज में कर अपने माई से पानी करे। हाँ, तो एकर मेहर रही, हाँ। तब यही हो, हम कहे, कम से कम छोटकी बा खाना पीना बना दी, यहाँ सर अपने मेहर भेज दिए। ए मुखिया है, हमरे मेहरारू जान था, पेट फुला रहा, लड़का है वाला। हाँ। त इनका मेहरारू रहे, मतलब, दो चार दिन देखे, तो ओकरे बाद कहा, "हम ना देखब, चली गई नहीं है रे।" हाँ, अब बताओ मतलब, भैया। बहाना कह गए कि हमरे माँ की तबीयत खराब हो गई। हाँ। हाँ, अब बताओ। सर, गलत बात बतावा। हाँ। जब पेट तू फुलाए अपने मेहरारू, हम तो फुलाए ना तोर मेहरारू पेट। हाँ, इतना हाँ? फुला, तू तो फुला। हम देखा था हाँ, अपन ए देखा भाई साहब, अरे, शांत रहा यार। पट्टीदार कैसे आगे बढ़े, परिवार कैसे आगे बढ़े, बतावा। ए! ए, शांति से ए एकदम। कक्का, यही का आदमी है ना, तबे का चल के केकरे घरे का वो? अब पता नहीं है बोला के क्या है। हम लोग ठुक बेटा, ये बोला। देखा सारे इतना मिले, इन्ने बुद्धि, देखा बोले बुद्धि बा। ए कक्का है, पहले हमार बात सुन। अगर ओका पेट फूला भा लड़का के देखे, ये देखी है। हम कहा थे तू कैसा दुखा ना देखबा तू? तू देखबा ना देखबा? बतावा। ए, अरे भाई साहब, कहाँ, कहाँ देखी है? कहाँ, ए कक्का, हम ई कहा था कि अब दो चार दिन भी चली गए हमार मेहर नहीं घरे। हाँ। त तू संभाल दे, तोहरे मेहर, हम तोहरे मेहर संभाल दे। हाँ, ई बात तो बात हमें ए, पहले आप ना, हम कमात रहे, इनके मेहर जे लड़किया भान, हम कमाए कमाए कुल पैसा नहीं दे, जाने? हाँ। हाँ। त हम त इतना ही कहा था, तोहरे मेहरारू के लड़किया आज हो त बिहान हमहू हो जब तोहरे मेहरारू के लड़किया, हम एक मना करते हैं। हाँ, हुआ देबा, जब ए, जब चल सारे, जब तोहरे ही। दोनों मिला कर मार का के समझावा यार सही से। मतलब का, मतलब कि अब जैसे हमरे मेहरारू डिलीवरी सार, एकरे मेहरारू डिलीवरी ना होते हुआ देबे। ना, मतलब जैसे हमरे मेहरारू डिलीवरी होत रहे, देख ला, ए मुखिया जी, ए, हाँ? कितना छिनरा बड़ा भाई दिखत है। अब इनके मेहरारू डिलीवरी होत, हम पैसे कौन हटा, हटा, सर, इनकर गलती है। हाँ। ए, केकर गलती बाहर निकले? ए कक्का, ई ना है भाई साहब, तुसे का चाहत का है? हाँ, देखा, ई बात कक्का, हाँ। एक कहा छन कि अलगौजी हो जाए। अलगौजी हो जाए ना, के घर बात हो रही है? अलगौजी में कई घर बात हो रही है। घर देखा, जैड़ बा कुल बराबर, बराबर बटा। जैड़ नहीं कक्का, दुई ठी जौन हम बनवा रहे, दुए घर बटवाई के रहा। हाँ, हाँ, उससे ज्यादा ना आई बाटे। अरे, काहे बिना अलगौजी करत जात है, तू सब बतावा। यार, सुना, वो दुई घर बना, वो बाबू का आवास मिला रहा, जाने? हाँ। हाँ, तू देखे रहा, वो आवास मिला रहा। हम देखे हम बनवा रहे सारे, हम अपने कमाई से बनवाए हैं। ए, ए, प्रधान आवास दे रहे हैं, समझे? हमार बाबू बतावत रहे। तू बतावत है अपने कमाई से तो ये बताओ, कक्का, का हो चाहिए, बताओ। का हो चाहिए, घर ले ले जा, अपन मेहरारू ले, खेत किया रे, बोआ देता। एक बात हम बताए देत हई, अगर भाई संगे रहबो दोनों भाई, तो तोहे आग दिखाई ना पाए। अगर दोनों जने अगर बिछड़ गए, तो अगला इंसान तोहे कमजोर समझ ले, तोहे अथुआ करे। हम आई मारे टॉर्चर करे हमेशा। अगर कौनो गलती करी अगर दोनों जने मिल के रह जाबा, तो ई बात सही रहे। अगर दोनों पतो अगर तोहार सबके मेहरारू मिल तो रहा थिन, वो सही रहे। देखा, अलगौजी आज के बारे में सही ना आवे, अलगौजी मत करे जाए। उहे तो हमहू चाहत रहे कक्का, अरे तू सब कक्का, समझते ही नहीं बा। ए कक्का, अलगौजी होए, होए, ओकर मेहरारू बेचारी अकेले खटे, ओकरे पेटे में अरे मतलब, अब ओकरे माई जब तबीयत खराब है, देख के चलिए, आराम दोनों जने खटिए, ए फिर साथ कक्का, मिलके अपन देख के चलिए, यहाँ धीरे धीरे 6 महीना हो जात है। ए, इनके ऊपर डंड लागत बाटे, काल अपने मेहरारू बुला ले हैं। हाँ। बोलावे ना बोलावे? ना, हाँ। और बुलाओ, बुलाओ। हाँ। अपने मेहरारू बुलाओ, हम लाइन मारे भाई। हम अलगाव ने, अपने मेहरारू बुलावा ने। हाँ। ए, इनका काका, ई रोज रोज के किचाहिन। अब चार मनई अपने अपने काम में लपटा रहे, के के बोला, के के ना बोला है। हाँ। इससे बड़े तू फैसला के सब अपन अलग अलग खाए पिए कक्का। मारे ए, किया हो जाता है। ए, पहले ये बतावत जा, तोरे सबके घरे पंचायत है, तू सब बटुरत जा, हमने चले अपने काम धंधा पे चली, तिनके घरे सब हमने देखा पंचायत कक्का, करे वाला, चले, चल, चल, चल। अलगिया के नहीं अब समझा भाई, पंचायती करे में लिया यार, अलगे होए के रहते। कहो कक्का, ई है गड़ुआ। हाँ। हाँ, मतलब वहाँ कुछ खाए पिए के जैसे तब रुकते हैं। हाँ, और हाँ। सही फैसला कभी न रुकी हैं। तो अच्छा, तूने कहा चाहता हमारा बता भाई। ए कक्का, जब इनका अलगे रहे विचार हो तो अलगे ही रह जाने। तो अपन अलगे अलगे रहल भाई, कौन घर लेबा तू बतावा? तो मान ले देखा कक्का, इनके घर बियाह के सार सामान मिला रहा है, इनके घरे में बा। हाँ। हाँ, और हमरे घरे में बा। हाँ। और भाई जौन माई बाबू यूज करते हैं, हम खाना पीना बनत रहा। हाँ। हम कहे माई बाबू वाला जौन हो के सारे भंगार में बेचे, तू अपने घर के सामान यूज कर, हम अपने ससुरा के सामान यूज करी। ना है, हम ओके लेब ना, तू कहे हम भंगार। चला, ओहू में बांट लिया, हाँ, और ओहू में बांट ले भाई। हाँ, सार से और तू घर पे कक्का, घर में रहे, घर में हम रहे। हाँ। लेकिन बाथरूम हम अपन अकेल बनवाए जाना, अपने मेहरारू की दे। एक बात हो कक्का, हाँ। कुल तो फरियाई गया है, लेकिन एक भैंस बा, ओ कैसे ओकर बंटवारा कैसे होए? ओकर बंटवारा देखा, एक भैंस बा ना। हाँ, हाँ। तो गाड़ी को ओर तू ले ले। हाँ, ठीक है। मुझे को ओर ये ले ले। ठीक है, ठीक है। ठीक है कक्का, जाने। अब हम जैसे जाते हैं। कहा था वैसे तो आप हाँ, फैसला। अब हम जाती बच्चा, हाँ। अपन अपन समझ ले जाए, जाने? ठीक है, ठीक है। हाँ। जा तू, जा। कक्का जैसे फैसला कइ गए, तो अपने घरे में जो ससुराल सामान पाए, तो एकरे घरे में बा। हमरे ससुराल सामान हमरे घरे में बा। यार सुना, माई सामान ऊपर रखा हो जाने। हाँ, चल ठीक है, माई सामान ना बटे। हाँ। जब कोनो काज परोजन पड़े, तो हम यूज करे, हम यूज करब। हाँ, अब जैसे कक्का कह गए हैं, हाँ। भैंसी के पीछे के हिस्सा हमार हो, आगे के हिस्सा तैकर हो। हाँ, हाँ। ओहे बंटवारा रहे। हाँ, हाँ। और कोनो बदमाशी ना हो चाहे। हाँ, चला भैंसी हाँ, चल। चल, और चल, और चल, और चल। ई कौन अलगौजी हो भाई? खियाई हम, दूध ए दूहे, खर्चा हम करी, मजा ए मारे। अब दूध गार ली है, चलते कर सारे खोआ एक नंबर जमाए और मंडी में ले चल के बेचा और रुपया के रुपया छापा सारे। ये है भैया, है दूधवा हम देबे। कितना के दे रे बंटवारा में का बात बाबा? अरे भाई, खियावत हम है, दूध तू दूबे अकेले। चार मनई के बटोरे रहू न, तो जवन फैसला तवने होए। ई कौन फैसला हो भाई साहब? हम खियावत है दूध, तू अकेले दूध ले जाबे, एको दिन खियावत है? बंटवारा में फैसला इहे बाबा, आगे के हिस्सा तोहार, पीछे के हिस्सा हमार। नहीं, ई फैसला नहीं भा, ई सरासर गलत फैसला भा जाने। अच्छा, जेके बोला कुछ बोला लियो। हाँ, है, बुलावत है, रुका, यहाँ रुका है, अब रुका, बुला के लेके आवत है। ए भाई, ए, ए, यार सुने, भाई जानत है, पंचायत घरे आधे आध बाटे रहन जाने। अलगौजी का तोर घरे? हाँ, अलगौजी घरे जाने। हाँ। त पिछवारे और हमरे बड़का भैया लेन, अगवारे और हम्मे दे दे रहन जाने। खियावत कोई आराम है, दूध हो, दूध है, ई सरासर गलत है, नहीं हो। पहले हमें बताओ, कौन सर बांटे रहा, कौन फैसला कर रहा कि आधा मुँहे ओरी तू ले ले, गाड़ी ओरी तू ले ले? अरे, उहे ककवा सर बांटे रहा। अरे, उ सार हरदम एक लखी बतियात है। एक दोखी है उ सार। हाँ? तू राजू है चूतिया। हाँ? सुना, अब तुम्हार फैसला होई के पंचायत होई के, अब टले न। हाँ। ऐसन तू हमारे एक बात गठियाई ले। हाँ, बताओ। गाड़ी को ओर ओ लेहे हैं। हाँ। मुँहे ओर तू लेहे है। हाँ। कोई डाले जाबे करबे। हाँ। जैसे ही वो दूध दुहै बैठे, हाँ। जैसे ही छिन्नी पकड़े, हाँ। वही मुँह मारे सट से। जने लात मारे उड़ जाए पीछे से। जब भैंसी के मरबा तो लात मरबे करे, भागे हर बाल्टी दूध बही जाए पूरा। सही है, अब यह जुगाड़ लगाई यह करा सारा, वो दुइ चार दिन बाद करबा, जब दुइ चार बाल्टी अड़का तो तोहे खुदे दे लगी है आधा दूध। हाँ, सही है। अब यह जुगाड़ लगाई रोज। अब ओके ककवा कह दे मिले थे। हाँ। ओ सरऊ ऐसन ऐसन पंचायत करन, हमरो घरे पंचायत करन, अब उनकर मार खाए वाला नंबर आवत। अब उनके पाप के घड़ा जौन हो भर गया है। तोहरे घरे केथक पंचायत करन? अरे उहे जौन चक्किया मशीनिया रही। अच्छा। सार कहा एक पाथर तू ले ले खोल के, एक पाथर वो ले ले। जब पीसे खो दोनों जने पाथर मिला के पीस ले। हाँ। अब एक पाथर चोर चोराइ ले गया, आटा चक्की बंद। ओन्हई काटब हम, मारब मिल यहीं तो जब ही मारब ओन्हई देखत है। एक प्रकार दोपहरवा में गारे रहा दूधवा ना, तो का है सागर, खोवा होइ जाए, तब मंडिया में बेचत बने। हाँ, तो वो बात हुआ है। हुर! कहाँ गए? अरे सार, हम कोयर डालत है जाने। तो कोयर डाल दे, लगाई नहीं हम। तोसे हमसे ना मतलब हो जाना, तू अपन पिछवाड़ा से मारा, हिर्रे, हिर्रे, हुर, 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 हुर। ए, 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 जिन करे जाने। गारज काटे सही मनई नहीं। हम का करी? तू अपन काम करा। हुर, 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 हुर। अरे हे, हुर। तै आपन अपने हिस्सा करी, अब बदमाशी पीछे करी ना आवे पावे। हम अपने हिस्सा वाली करते जाना, तू अपन पूँछ धक लटक के करा जौन करे। हुर, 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 हुर। हमहू मारत जाने। मार तोड़ दे। हमहू मार तोड़ दे। मनई ने भैंस लगावे जा हमें। तू लगावता काहे ने? हमार बेकार होइ जाए। का बेकार होइ जाए? ते सारे में काहे भैंसिया लगावे दिने? तू लगावता ना, हम तोहे मने करत हई। जा लगावा। अब बदमाशी के पिटबो करब हम। हम बदमाशी काहे करी? तू अपना काम कर। हट, हट। हिर्र, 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 हुर, हुर, हुर। समझ में आया का? तोहरे ना समझ में आवत, हम अपने हिस्सा वाली करत हई, तू जा अपन हिस्सा संभारे। हुर्र, हुर्र, आ। देखा, हम ओकर सींग कटवाए दे, हमें चीन्हा से कि ना चीन्हा। खड़े रहो, खड़े रहो। हुर्र, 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 हुर्र। एक काम कर। हाँ। अब अलगाव, अलगाव नहीं ना होए। अब सब एक काम रहे। हाँ? अब सब एक काम रहे। देखा, इशारा आइ अपने औकात में जाने। हम जानत रहे। अब भाई एक काम रहे, अब आधा दूध तू दुइबा, आधा हम दुइब जाने। हाँ, अब कोयर डाला, तबे दूध दुइहे, हम जाती घरे। बताए।